हो मेरी अर्जी करो स्वीकार भवानी जगदम्बे। हो मेरी अर्जी करो स्वीकार भवानी जगदम्बे। सोना न मांगू मैया, चांदी न मांगू, सोना न मांगू मैया, चांदी न मांगू, ना मांगू गले का हार भवानी जगदम्बे। हो ना मांगू गले का हार भवानी जगदम्बे। मेरी अर्जी करो स्वीकार भवानी जगदम्बे। ओ मेरी अर्जी करो स्वीकार भवानी जगदम्बे। हरिया मोटकी, अरे खाना वाना बनि गवा कि नहीं बनि गवा? अरे सासू अम्मा, बनि तो गवा है, तो दी कन्या वन्या बोलाए के लाओ गाँव मइहाँ, देखो पूड़ी छानी था, खीर बनाई ली ना, हलवा बनाई ली ना, थोड़े चना की घुघरी बनाई ली ना, आ जौन है कि बस पूड़ी पूड़ी निकारी थे। जाओ तो दी बोलाए ला जाए, इकट्ठा करे मइहाँ अबे तुमका टेम लागी। नानी, हमका टेम एम कुछ ना लागी, तुम अपन खाना रोटी दाना बनाए के रेडी रखो, हमका टेम ना लागी, हम जाई थे गाँव भरे में बोलवा दयान सबेरे ना। अरे भौजी, अरे खाना बनि गा हुआ तो हमारे लरिकवन कहिया निकाल दिया तो दी खाई लिए। लरिकवन का कहाँ से निकाल दिया? देखात नहीं सबेरन से कन्या वन्या बनत खाना, अभी ना पूजा पाठ करे, ऐसे कैसे निकाली दई? वही कन्यन मइहाँ सब लरिकवन का बैठा दिया, वही मइहाँ खाई लिया है। देख रे अम्मा, देख लिए, छोटके भौजी कौनी भी तो बोलत, मने लरिकवन का खाना नहीं निकाल सकत। अरे ठीक है, तो कहा था अपन जौन है कि बैठाई दे लरिका वही कन्यन मइहाँ खाई लिए, जहाँ तनी देर तक का रुकी गए, थोड़ी देर और रुकी जाए, और ज्यादा भूख लागी हुए तो जा, जौन है कि दुकान से जौन है बिस्कुट इस्कुट ले आ, पार्ले वाले ले आ, लरिकवन का खवाई दे तब दी, और बस पूड़ी उड़ी छान जाए तो कन्यन मइहाँ कंठा जौन है बैठा के लरिकवन का खवाई दी, बिना पूजा पाठ करे कसे निखार दिए, तोहूँ तो समझा कर। नहीं सासू अम्मा, इनके ना समझ में आई। अच्छा ठीक है, ठीक है घुघुट्टा हो, ज्यादा भाषण सुनावे के जरूरत नहीं ना, जहाँ बैठी रहे ना चुप्पे बैठी रहा, अपन काम करो। चला अच्छा जाओ, जाओ सारे नतीवन कहिया बोला ला, हम जौन है कि पार्ले जी देवाई दे। चला चला महाराज के दुकान मइहाँ, भूख लाग होए लरिकवन के, और अब तो कुछ मिल नहीं सकत बिना पूजा पाठ करे। ए सासू अम्मा, एक बात सुन लियो, वैसे पार्ले देवावे जातू हो तो वैसे सब कन्यन कहिया बोला के ले आओ जाए, अब खाना बन नहीं चियान। हाँ, हाँ, ठीक है, तू पंचे तैयारी करो, व्यवस्था करो, हम जाई तो ले आई जाए। आज आखिरी कन्या ही नवमी पूंज दीन जाए, देवी भवानीन के विदाई हो जाए। हाँ बहिनी होरी, आज लास्ट कन्या ही, आपो लोग अपन जौन है कि आशीर्वाद वाद मांग लिहो, जौन मांगे खोए नवमी ही, अपन सबके मनोकामना जरूर पूरी हो जाई। अच्छा जा सासू अम्मा, बयार न लगा, अब होई गा काम, पूड़ी बनी गई, खीर बनी गई, सब कुछ बनिन गवा है, जा बुला लाओ जाए। देखियो बड़कई जिज्जी, अरे चंपा चमेली उनका खाए का मन रहा होई, अब बहाने से लरिकवन के आई है मांगे। सबेरे सबेरे हियाँ देखतू नहीं रे रहती रही, 7 ही बजे चाह नाश्ता इनका चाही, आ ससुरिया मइहाँ ठीक रहती ही। अरे चलो होइए का करे का, अपन जौन है कि आई है दशहरा के मेला देखे, मेला देख के चली गई है, का करे का हुआ। देखो बड़कई जिज्जी, बस करा होई गा हुआ तो अत्ता आटा रखी दई, हमका तो लागत होई जाए पूड़ी मइहाँ। आ लरिकवा सबेरन सबेरे सबके घरन में दौड़ दौड़ खाई रहे, उनसे ज्यादा खाई न जाई। देखा छोटका, खाई जाए और चाहे ना खाई जाए, जौन लरिकन का हिस्सा है, उ पूड़ी धर दीन जाती टठिया मइहाँ, तीन तीन बार परसा जात है, और वही के बाद लरिकवा लइके जौन है अपन चले जइहें घरे। जौन हमार पंचन का फर्ज है, जितना दिए के चाहिए प्रसाद, उतना दिए के चाहिए, चाहे लरिकवा भूखे रहे, चाहे ना भूखे रहे। तो फिर सब बेल डारी, फिर इन्हन कहिया निकाल लियो, उतना आटा काहे बचा के रखा जाए? हाँ, हाँ, बेली डारो, अपन ये घर में कौन रीज फ्रीज है, आटा खराब हो जाए, बेल डारो, सब अपन बच जइहें तो खाई जइहें, इतना लंबा परिवार है अपन। अरे मोटकी, बनि गा हुआ तो दई दे हमका खाना, काम पर का जाए है। अब झिनकू के बप्पा हमरी सनीरिया में आग न लगवा आग, तुमका दिखात नहीं ना। अरे आज कन्या पूंजी जाती है, तुमका खाना कहाँ से दे दई? जा अपन जौन नाश्ता पानी बाहर कर लिहो, कामे धंधा पहिया। नहीं 1 घंटा जौन वेट करो, अबहिन मिली 1 घंटा बाद खाना पीना। बिना कन्या पूजे खाना कसा दे दई? चले आए हुआ। अरे यार, हमका जौन है टहल पर जाए का, यही लिए कहा यार है, जा हमका ना चाहिए, हम जाइत बाहर अपन खाई लिया फिर। अरे बड़काऊ, ऐसी कौनो बात नहीं ना। अब घर में पूजा पाठ है तो कसक निखार दिए बड़काई जिज्जी। आज खाई लिए होटल, होटल पर से। ठीक है, हम जाइत है। ये बड़काई जिज्जी, कन्या आई गई, दुआरे बैठी नहीं, चलो निखारा जाए। रह दे बड़काई जिज्जी, अपन मूड ना खराब करो। आज नवमी आई, पूजा पाठ कर लीन जाए अच्छे से, जौन है देवी मैया से वरदान मांग लीन जाए। अब कहाँ रोज रोज देवी मैया उठी है, नवे दिन तो रहती घर में। का करी छोटकी, झिनकू के बप्पा कबो कबो बिना मतलब की बातें करे लागत, आधा देही के खून जर के राख होई जात है, राख। हाँ? खाई लिया लरिका, और ले लिया, जौन लिया खोए, खाई लिया। अरे बड़कई जिज्जी, जल्दी खवाई दियो, ये कन्यन कहिया हमहू बोला। तो फिर कन्या इधर उधर होई जाती तो गाँव भरे में हेरा करो, मिलती नहीं ना। बड़ी चालू हो पतरका, मने बोलाए के जौन है मैं बूढ़ा लाई सबेरे से, दुइ दुइ बार कहवे गई पूरे घरन कइहाँ, इतनी मेहनत ही करेगा सबेरे से, हियाँ से कन्या पकड़ ले जाए, मेहनत न करे के पड़े। अरे तो का भवा बच्ची, अब जैसे इनके घर में बोलावे जाई, जैसे हियाँ से पकड़ ले जाए, उमा कौन हुआ? खा लिया लड़िकवा, और ले लिया, पूड़ी उड़ी दई दिए। हाँ, हाँ, दई दिया अपन जौन है कि बच जइहें तो घर का लिए जइहें लड़िकवा जौन है, तीन तीन बार परसा परस दियो सबका। मोटकऊ का बतावे का पारा था, ऐसे हर साल खवौती है, इनका पता ही नहीं जैसे। अरे पता तो है सासू अम्मा, अबे लड़िकवा खाबे नहीं भाई, का यही? ए भागा पछरा वैसी तनी देर से कन्या बैठी ही नहीं कि जौन है फोटो सूटो खींच लिए तो जौन है कि अपने व्हाट्सएप मइहाँ स्टेटस लगाई दिया भाई, वही मइहाँ जौन है बैठी कत्ती सुंदर सजावा धजावा है, कब फोटो खींचे ध्यान ही नहीं ना। हाँ घुघुटा हो, यत्तेक तुम्हें काहे ना ध्यान रही, निकारा अपन मोबाइल, खींच लिया फोटो सूटो। ऐसी के देखा रे सारी बिटिनी, ऐसी के देखा हमई कइती कइहाँ। खींच ले देखा, अब की माता रानी की चुंदरी लान ना बढ़िया बढ़िया, आ बढ़िया सजावा बिटिवन कइहाँ, साक्षात देवी मैया लगती का सासू अम्मा। हाँ, ई बात तो है। अब की साक्षात देवी मैया लगती, कन्या खूब सजावा गवा है। यही तना कन्या खवा त नीक लागत, बिटिनिन कइहाँ बढ़िया सजाए धजाए के। ए बहिनी होरी, आपा लोगन के यही बित खवावा जात होई। ई बित बहिनी खवावा करब, कन्या सजाए धजाए के बड़ा नीक लागत द्याखै मइहाँ। अरे हम तो वीडियो बनाए लई था, वीडियो बनाए लई नहीं तो रोज रोज कन्या कहाँ ई बित मिलती है फिर। चला अच्छा, कन्यन का खवाउते एक आधी ठई देवी गीत वीत गाई दियो, ऐसा ना सूखे सूखे खवाउतू है। दुर्गा मैया दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चली। दुर्गा मैया दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चली। चलो रे सखी लेने चली, चलो रे सखी लेने चली। ओ दुर्गा मैया दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चली। ओ दुर्गा मैया दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चली। दुर्गा के माथों पे बिंदिया सोहे, दुर्गा के माथों पे बिंदिया सोहे, और सिंदूरा है लालो लाल, चलो रे सखी लेने चली। और सिंदूरा है लालो लाल, चलो रे सखी लेने चली। मेरी दुर्गा जी दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चली। ओ मेरी दुर्गा जी दे रही सुहाग, चलो रे सखी लेने चली। ए, वो वाली गाय दिया, वो मोटकी जौन वो गावत है। अरे, जौन वही दिन गाए रहे परसों नरसों। कौन सासू अम्मा? अरे, नाम वाम तो बतइहा कुछ कि वहै वहै करतू है। अरे, वहै, अरे, ध्यान नहीं आवत, जौने मइहाँ वो कहा थी, का नाम है, ये छोटकी तोही बताइ देवे। ई वाला तो नहीं कहतू सासू अम्मा, ए माता रानी मेरे घर आना। हाँ, हाँ, यह ध्यान नहीं आवत रहा, यह गाय दे। हे माता रानी तू मेरे घर आना, नहीं फिर जाना हमारे मकान से, मैं तो पूजा करूंगी बड़े ध्यान से, मैं तो पूजा करूंगी बड़े ध्यान से, मैं तो पूजा करूंगी बड़े ध्यान से। मैं तो हरवा ले आई, मैं बिंदी ले आई, बड़े अरमान से। मैं तो पूजा करूंगी बड़े ध्यान से। ओ मैया रानी, तू मेरे घर आना, नहीं फिर जाना हमारे मकान से। मैं तो पूजा करूंगी बड़े ध्यान से। बोलो अम्बे मात की जय। तो हमार भैया बहिनी दर्शक लोग जतने लोग देख रहे हुए भाई वीडियो कइहाँ, आज नवमी आई बहिनी होरी, तो जौन है कि नवमी मइहाँ आज लास्ट कन्या रही खिलाई दीनी गई है। और देवी मैया आज से भाई विदाई लेती हैं और 9 दिन की देवी मैया अपने सबके घर में रही हैं हम लोगन के साथ, आशीर्वाद दीनी है सबका। तो आज बहुत प्रेम से सब लोग विदाई करत जायो और सबकी मनोकामना जरूर पूरी हुई है, हम लोग की भी मनोकामना पूरी हुई है, आप लोग की भी पूरी हुई है। तो भाई आज का लास्ट दिन था नवरात कइहाँ, और सब लोग भाई वीडियो देखत हुआ तो भाई प्यारे प्यारे कमेंट कर दियो, कमेंट में लिखियो जय माता रानी। वीडियो कैसी लगी है सब लोग कमेंट में लिख के बतायो, और चैनल दिव्या आरबीएल का जरूर सब्सक्राइब कर लियो। नए प्रिय भैया बहनी दर्शक जौन जुड़त हुए, सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। हाँ बहिनी होरी, आज 9 दिन की नवमी रही तो लास्ट कन्या वन्या खाए दीनी गई है। बिटिया होरी सब जने अपन जौन है चैनलवा कहिया दिव्या आरबीएल का सब्सक्राइब कर लियो और जौन है कि सबकी मनोकामना पूरी हुई है। हम लोग की तरफ से भी दुआ है आप लोगन की कि सबकी मनोकामना देवी मैया जरूर पूरी करें। जीवन मैया आप सब लोग भी खुशहाल रहो। आप लोग भी हम लोग के पूरी टीम का दुआ करियो कि हम लोग भी ऐसे ही अच्छी अच्छी वीडियो आप लोगन के लिए बनावत रही। और तब तक के लिए बहिनी होरी लीन जाए इजाजत आप लोगन से। तो वीडियो कैसी लगी हुई बिटिया होरी बताए जरूर कमेंट बॉक्स में। तब तक के लिए टाटा बाय बाय, जय नवमी, जय दुर्गा, गुड, प्रणाम, नमस्ते।